आवे दियो, आज गोहूँ कटाई, इनका मारी न डायन, तो हम बताई। आई गई तू वहीं पे। अबे साले। तै बनी नीक मेहरारू से गेहूं कटौबी? सुनउ आलू महाराज, ई कई चिप्स बने, ई कई सब्जी बने, ई कई अरे हम जाता पापड़ बने। जाता हूँ वारिस नाम का। हम जाता हूँ। ए काका, ए, ई देखो, ई कना से चल रहा है। या, या, या। अरे दिमाग ना खराब करो, खाना पीना खायो? का? कहाँ का मारा थे ना? घर के काम काज से एको मिनट का छुट्टी नहीं मिलत। किंचा भय मेकअप कइ लिए, दिन भर वही काम, दिन भर वही काम। हाथ गोड़ सुअरी कस बना रहत है हमार 24 घंटा। कहाँ ले मरी जाए, जात ही किंचा मेकअप कइ के और तुरंत हम पहुड़ जाबे, एको काम न छूबे हम। अरे हे विश्व सुंदरी, ई का होत हई? तुहें देखा नहीं पड़ता है, का करी तिहन हम? यही मेकअप करो और खाली यही भी वही छुछुआओ, तुहें कुछ देखात नहीं ना? का देखा भगवती काटे, कहाँ छुछुआत ही? आय? अरे सबके गोहूँ कटत बाटे, तुहें कौनो फिकिर है गोहूँ सोहूँ काटे का कि नहीं? तो जाता ना काटा। हम ही खाई थे, तू तो खातियो नहीं। किंचब मेकअप करत देख लें तो बर बुताई गए। जा तू काटा, हम ना जाबे। या होए, तू कटाई न जाबू? अरे हे। जाई तिहन अब सोवे। ई सोवे के टाइम आटे, कटनी चलती है। सबही मरा जाता है खेते मा, आपन आपन गोहूँ सबही काट लेता है। आंधी बौखा आवे, बरी जाए, वो मनई कतई मेहनत करत है, इनके सवास लागी है। हाँ, हमरे सवास लागी है। हम कही तान चल गोहूँ कटाई ले। हम ना जावे। यही मन कहा तो उठाई लाठी, अब पीट के तुम्हें भैंस धई दी अब्बे हम। का कहा? भैंस हाथी हुई हम? अब तो हम कतई न जाबे। अरे हम कही तान चल गोहूँ कटाई ले। हम ना जाबे, जाओ काटो अपन, जाते ही सोए। ई सुबह के टाइम ना अटे। तू नहीं काट सकता हो, आवा हो यहाँ। हम कही तहन लिपस्टिकिया लगाऊ बंद होए कि ना बंद होए, गोहूँ कटे कि ना कटे। अच्छी तो लागन, अब चली एक नींद मार ली बस। कुकुरी धोए बछिया नहीं हुए कहे, अब बहुत सजो संवरो ना, चलो गोहूँ कटवाओ। चलो, चुप मार के बहुत होइगा तोहार मेकअप, चलो। चलो। हम चली तहन हुआँ सरसों काटे हन, चली ओका गांज दी। आ तू हंसिया लइके आओ, तब तक हम सरसों गांजी तहन। हुआँ सोवे के नहीं ना, सोवे के दिन ना आटई। किंचा मेकअप काव किहन, आवा हैजा काटा बरी गवा, देखे बरत है हमका। लियो महाराज, लियो आपन चढ़ावा, जहाँ से आवा रहे हो तहाँ जाओ। दइ दी तहन तोहार हका। हमार भैंसिया लागे लागे महाराज, जेके साथे मन का तेके साथे जाओ अब तू। यह देखो बहिर सनक्का आवत है, बड़ी परेशान करे, इधर मुँह घुमा ली ना देखे। और काका, का है? करता? बैठा हन और का करता हन? ई का करता हो? हे काका, हे, ई देखो, ई कना से चल रहा है। या, या, या। अरे, पागल, दिमाग ना खराब करो। खाना पीना खायो? का? कहाँ गाय मारा थे ना? अरे, गाय नहीं, खाना खायो, खाना। हाँ, खाएन, खाएन। ला, हम चलाई। नहीं, मोबाइल हम ना चलावे दियो। इन तुम्हारे क्या है, क्या? देखो, देखो। पहले ई बताओ, ज्यादा पालिश ना मार, ते काहे तई आवा हस? कुछ ना, पैसा वैसा है ना काका? तो हम का करी पैसा? अरे तो हम कहाँ पैसा पाई, हमरो कहूँ काम नहीं लागा है। अरे दिहाड़ी कहूँ लगते नहीं, घाम ज्यादा हुए लाग। का? घाम ज्यादा हुए लाग। घाम के ताई छुट्टी होइ गए काम पे। अच्छा, घाम लागे लाग। हम सोचन तू तो काला झाम भा होइ जाए। और जौन वझाई दवाई जानी थे, हाँ। वझैया जौन जानी थे, हाँ, हाँ। वहू ताई केहू नहीं आवता है, कि 100-200 वही मिल जाए। काहे? जब केहू आए तो मिले। क्यों बना करता है? अरे बहिर ससुर, आराम से बोला करो। आराम से बोलते हैं, तो सुनात ना है। जे तौने अपने ऊपर गोरू पानी पियाए होते। जा पानी पिए का झट से। तुरंत ही लौटेउ? तुरंत उबे। आइगा सार बहिर हियाँ परेशान करे। मनई के आहे मनसेधू, तो मेहररुअन का बरबरइहीं, तनी सज संवर लिया कर, सुअर अस बनी हस। और हमरे एक जने हैं, जैसे देखिहैं कि हम सजन संवरन, तैसे भगवती काँटा बरि जाए हमें देखे। आज जैसे सजन संवरन, तैसे भगवती काँटा कहत है, "चलो गोहूँ काटे।" बतावा, गोहूँ काटे वाली आज हम सजे रहन, कहन तनी चलब पहुर के सोउब हम। जैसे सजब संवरब, तैसे कहे गोबर बहाओ, ई करा, ऊ करा। मजाल नान कि 1 मिनट हम कुछ करे के पाए जाई। हमार यह घर से जीव जरी जात बा। यहीं राई के लगे किंचा बैठ के सुताई लिया, तो जाबे नहीं, भगवती काँटा हमें सुतायो न दे। अरे मोरी माई हो, अरे मोरी। यह देखा भगवती काटू के गुड़ लइ गए हमरे चोरी और छितराए के भगवती काटा हियाँ। देखत हौ? एक काम करी, एका यहीं बैठ के खाई ली, नहीं तो हूँ हूँ हैजा काटे के दिए के परे हमें। चले जा दे भगवती काटे का, हमसे तो बता के नहीं ले गवा कि हम ले जाए हन गुड़। सोचे होइहैं कि अकेले अकेले खा लेबै, लेकिन ये हमसे होशियार है ना, तो हम इनसे होशियार ही हन। चले नहीं भगवती काटा बिना काटे आवे ना दे हमें। मरि गइन, अबहीं दखानी नहीं खेते, हम हियाँ सरसों गांज डारेन। अरे जंगर चोट्टही बाटे, एका कुछु करे थोरो कहा। आवे दियो, आज गोहूँ कटाए के इनका मारी न डारेन, तेहन बतइहैं। आई गई तू वहीं पे। अबे साले। तै बनी नहीं मेहरारू से गेहूँ कटौबी? अबे साले, अगर मेहरारू तै आपन ना खवाए पहिनाए पाओ ना, तो छोड़ दे। तै सोचत ही ना नौकरानी बनाए के राखी, तो यस कतई हम हो न देब। बोल। ते कैसे होई गइस रे? अबहीं घरा नीक नीक रही तै। तुमसे बड़ा होई छोट। अरे। अरे तो तू छोट हो तब बिहावा भवा, हम बड़ा हो। काव कहिस? काव कहिस तै? तै हमसे बड़ा हस? के कहत रहा? के कहत रहा तै हमसे बड़ा हस? बोल, ना बोलबी? मनई रिश्तवा देखा तो लड़के थोड़ा छोट रहा, लड़का बड़ा नहीं रहता है तो हम बड़ा नहीं ना। तो कैसे होई गइस रे? अबहीं तो हुआ कुन्ना मुन्ना लगावत रही। ए, हमका तो तै रे कहिस ना, ठीक है? नहीं तो ना, तै जानी तोहर काम जाने। इतनी सुंदर मेहरारू से काम करावत है। तैसे साफ साफ पूछत हन, यहका तै रख पउबी कि नाही? यसे कटउबी? अबे साले। ए, चिल्लाबी ना, ए साले। पड़वा चिल्लाइस ना हमरे सामने, ठीक है? फिर चिल्ला। उठ, उठ, उठ चुप्पे, उठ, उठ, उठ। बोल, तहिका का भा है? अरे। इतनी सुंदर मेहरारू का तो गेहूं कटावे लावा हस? अरे तो का सुंदर मेहरारू गेहूं नहीं कटती? अबे साले, हमरे आगे बकवास ना करिस। ठीक? बोल। का रे, तुम्हें केउ भड़काइस भड़काइस का? अबे साले, के हमका भड़काए? के भड़काए हमें? हाँ? अरे छोटू मम्मी, तुम्हें होई का होगा? अबे साले, कौन छोटू मम्मी? कौन छोटू मम्मी? तू। हम छोटू मम्मी देखात हन? अबे साले, तुम्हें भाई का है? का भा है तुम्हें? अरे, अरे। मर्द मेहरारू को ना पहचान पावत है? टच ना किहिस हमें, टच ना किहिस। ई तो छोटुआ के मम्मी तो हुआ, कैसे मत मेहरारू। गेहूं कटौबी? कटौबी गेहूं? अरे तो गोहूं गेहूं कटौबी इसे? काटे के हइये बा, पानी बौखा आए तो सब खराब जाए गोहूं तरी में ना। फिर हमारे सामने बोलिस गेहूं कटौबी, गेहूं कटौबी इतनी सुंदर मेहरारू से। बहुत कटोगी। इतनी सुंदर मेहरारू का गेहूं कटावे लावा है। देखो एका औकात। डराएगा हमका। अबे साला हो भाग। छोटुआ के मम्मी तो हुए कि तई साले, तै राखी न पउबे, तै गोहूँ कटावे आवास। इके बोल भाषा तो हमें समझाइन में नहीं आवत है। कहाँ गइस? कहाँ गइस? बोल। कहूँ ना, हम घरे जात हन अपने। हाँ, भाग के जा घरे। जा घरे। देखाए ना परिस। अरे काका। अरे का भा भैया, का भा? काका। हाथ न जोड़ो, हाथ न जोड़ो। अच्छा, ई पे बैठ, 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 ई पे बैठ। नहीं काका, बड़ा बड़का हो काका, तू ही बैठो। बताओ, बताओ, आपन परेशानी, का दिक्कत है? काहे काका, होने लगे? हमका सार हुए। अरे, जब तोहरे बहिनिया के बियाह होएगा होए, तो सार तो बनबे करबो केहू न केहू के। अरे, तो अपने जीजे के सार बनब ना। तो का हम तोहे कहत हन? हम तो कुछ नहीं कहन भैया। लेकिन हमार मेहररुआ हमका सार कहती है। तोहार मेहररुआ कहती है? अरे काका, ही जान लियो। काका, ई बहिरक तो उधर बैठाओ। हे, इधर बैठ, इधर बैठ। कहाँ गहिरा काका? अरे गहिर खाल ऊंच नहीं, इधर बैठ। हाँ भैया, आप बताओ। काका, हम गएन गोहूँ काटे, हमार मेहररू गोहुआ फूंक दीस का? अरे नाही काका, गोहुआ नहीं फूंकिस। उ जैसे गई मारी तीन चार ठाढ़े ला धराए परन जैसे भैंसा। जैसे भैंसा? पैसा आएगा, पैसा। अरे ससुर, पैसा नहीं, भैंसा कहता है। हाँ भैया, तो तू बाहर आए पर हो तो का भा? काका, हमका लागत है मेहररुआ के हमरे कुछ पछुआए ले बा। और चल तू देख ले तू काका, घर आई गए बा। भैया, तोहे नहीं, नहीं कह सकते। हाँ काका, देख लियो। देख ली थी भाई हमरे। अरे, ई सार बहिरा परेशान कर दे भाई। शांति से बैठ। ई के मेहरारू बीमारी भाई। और ई का मारिस जा है, ऐसे बहराए परा भैंसा। वही तई आवा ठीक करक तई। का पता मुर्गा दारू की व्यवस्था हो जाए तोहार। शांत, शांत, शांत। काका, इकरे मिर्गी उर्गी आवत है का? नहीं भैया, इके मिर्गी नहीं आवत। हाँ। ई सार पहले छक्कन के साथ रहत रहा। हाँ। और वही में एक्टिंग थोड़ा सीख लेबा, वही आए करत है। इके चक्कर में काका, लेकिन चलते हमार मेहररुआ देख दे तू, ठीक कही दे तू काका, नहीं तो हमारा संझा खाई पिए के ना मिले, चार लात ऊपर से पउबे हम। भैया, लेकिन जौन चढ़ौना बजौना लागे दिए के परे। काका, सब दियब हम, सब दियब काका। काका, ई सरवा काहे हथवा जोड़ता है? ई हथवा जोड़ता है, ई के ताई कहत है कि जौन कहबो तौन देबे। हाँ। लेकिन हमार मेहररुआ ठीक होइ जाए। लेकिन तहिका एक चीज और बताई था हम। हाँ। ई कई मेहरारू हम देखे हन। हाँ। बहुत सुंदर बा। अरे काका, ई का सारे के बहिर सनका के का सारे के लेके ना चली। ई बहुत मजाकी बा। सुन सारे, सुन, चुपाई मारे बैठा रहो हुआँ और लबर झबर ना करो, नहीं तो कहूँ अगर इके मेहरारू के शैतान तोहरे ऊपर आएगा ना, हग्गी मुत्ती सब जाम हो जाए अंदर हिन मा। हाँ, अब ना काका, हमरे डर लगा था। साथे चलो तो ऐसे शांति में बैठा रहो, जौन कहब वही सुनो। वैसे मन में हम जैसे कहब वैसे मानब। ठीक है भैया। हाँ काका। इका समझा दिहन बहिरा का। चलो काका। हमहू तो बतला जाती का सारे सुनात नहीं बहिरा है। अच्छा। हाँ। चलो काका लकी चलो। चलो भैया। चलो देख चलो ले तो हम काका। मेहरारू देख चलो। ली। आओ काका। वैसे वजह दवाई छोड़े बहुत दिन होइगा, लेकिन तोहरे ताई खाली चलता है। हाँ काका, हम जानी था हमें बहुत महत्व। काका। हाँ भैया। छत अब चली। भैया एक बात है। हैं? बाहरी शैतान का हाँ। और बाहरी आदमी घरे ना हलावे के चाहिए। एक तो मेरे साथे बहिर सनक का बात देखते हो आदत। हम तो कहत रहे नहीं तोहरे तो जगहिया है। हाँ। और चपरो बाय। हाँ। यही जौन अस्ता गस्ता पर अब बिछा दे, यही बैठ जावा जाए। ठीक है काका, जौन कहो तू। ठीक है काका, हम तो बिछाए तन काका, खड़ा रह, हम गत्ता लेके आए तन। हाँ, लाग बिछाओ। काका हो। का है रे? एकरे मेहररुआ कब की हमें देखा। पूछो काहे? तू तो देखे आइए हो। हम तो देखे हन। देखे है ना? हाँ। अब की हमें देखे। तैं का करबी? यही हमार ट्रेनिंग होई जी। तो साथे साथे रहत रहत हमहू सीख गए थोड़ बहुत। अरे बक ससुर। तू पीछे बैठो काका। अरे बिछाओ भैया तो। काका। हाँ भैया। लियो काका, फिर यहीं बैठो। और ए! ए! अरे शांत रहो, शांत रहो, शांत रहो। काका, हे काका, ई बहिर सनक का सारे के भगाइ दियो। अब्बे तुम्हें भगाइ दिया कि तो शांति में बैठो। हे काका! का रे? हम कहते हैं पहले भी बिस्तर बिछावा है। अरे यहाँ बाराती में नहीं आवा हो, इनका समधी दमाद ना हो। बैठो चुपाई मार के। अरे हम देखब आज, हम अपने तरीके से देखब। हे काका, हे, जूता उतार दी। उतार दियो, चाहे ससुर पहिरे रहो, नहीं अपने गटई में टांग दियो। नहीं हे काका, उतार देब तो हमें जाने संस्कारी आदमी है। वो तो तुम सकलिया से दिखाता हो। अच्छा काका, उतार। हे काका, ई का सारे के भगाइ दियो, नहीं तब यही के मारे के परे हमें। शांति में बैठा रहो, वो कहीं मेहरारू आवत है। नहीं काका, हम बहुत अच्छा है। और लबर झबर ना करो। ठीक काका। काका, जाई बलाइ के लेके आई। हाँ, बलाइ के लेके आओ। तू कहा था पहिराए के लाओ, काऊ पहिराए के लाओ, उसको न जाने के लिए पहिराए लाओ सब। वो बलाए के लावे कहते हैं। काऊ? कहत है कि बलाए लाई अपने मेहररुआ का। तो वो में लेट काहे करता है के पहले? तो वही तो। के दिया। हम तैयार ही देखे थे, हम देखबे। तो का सुना थी ऐसा खूंदत तो है अब्बे। वही तो कह के जाता है। आओ। तो कहाँ लाई चलता है समय? अरे काका आवा है गाँव के, तुमसे मिलबे हैं। कौन काका? अरे हुए, गाँव के काका हुए, बस सबसे मिले जुले। चल, चल, तोहरे काका के हम नहीं डरे, चल। चुप्पे से लेके चलता है, नहीं तो सारे के बताया नहीं कि हाँ। आओ भैया, बैठ, बैठ। ए, लौटे, उधर बैठ, उधर बैठ, उधर बैठ। अरे यार, दिमाग खराब करे आवा हस। उधर बैठ, हम देखब। देख, देख, उधर ऊपर शैतान चढ़ बैठे तो हम नहीं जिम्मेदार हम। अबे साले, हाथ क्यों रखता रे? बोल। मार, मारी का, मार, मार बदतमीजी का। ऐसे कैसे घूरता है? काका। सुनाई नहीं देता है क्या? मारी का, मार, मार। अरे काका, बहिरा सारे के का समझाओ। एका समझाओ ना अब्बा, यही शैतानवा के चार लात मारे, बस ठीक होइ जाए। खाना ना खाई। सब मेहंदारा साला। ए बहिरा, के ऊपर शैतान बाय, और कहूँ शैतान का अगर खोपड़ी घूम गए, तो तहिका बताए रहन ना। का कहा था काका? मुझे छूना मत। अरे, चल इधर सारे बहिरा इधर बैठ। कहे ना काका, एक सारे का बहिरे के ना लेके चलो। अरे, ई छटपटान रहा, कहिस काका लेहे चलो। हमहू कहनी एक से भले दुइ रात भी रात होइ जाए। काका यार, ना कि हम देख रहे हैं, हम देखे ना थे, देखते। चुप रहो सारे बहिर। क्या देखता है? सारे। क्या देखता है? क्या कहा दिया है? चुप, चुप, क्या देखता है? काका, अरे इनका जान प्यारी नहीं ना काका, अब ये, हम तो लतियावे गए ना पे। अरे। हे, इधर लग, इधर लग, हे बहिरा। शांत है यार। हे बहिरा। अबे सारे बहिरा, एकरे ऊपरा शैतान बा, शैतान सारे मार डारे तुमका मारी। तो का भा बेईमानी है तो? तब काका हो, कहता है बेईमानी है। अरे बेईमान नहीं ना। हाँ। ओके ऊपर शैतान है, मारे तोहार हग्गी मुत्ती एकदम जाम होई जे। चुपाई मार के बैठो। ओ काका, तू बड़ा चक्कर में बाटे, अब तब बताई था, अब भड़कावत हा। अबे, हमरे सामने अगर चिल्लाइस ना, तो मुँह बंद कर दे तोहार। तू ऐसे मेहरारू कैसे झेला थे हो? चुप सारे बहिरा। अरे सुन, के के मेहरारू? के के मेहरारू कहा था? खाओ, कहा क्या है? अबे सारे बहिरा, हमार मेहररुआ ठीक होए देबी कि नाही? तो भीख मांगे का मतलब, तू पैसा हमसे लियो? काका, ई बहिर सनका सारे के लइके जाओ, हमार मेहरारू ठीक होए चाहे ना ठीक होए, ई का सारे के लइके जाओ। अब चुपाई मार के बैठ जाओ। काव कहा था हम उन्हें? तुम हमें छल से लेकर आया है ना? तू मुझे छल से लाया है ना? काका। छल से लेकर आया है ना? हम बहुत डराइत काका, ध्यान दियो। अब चुप रहो बस, चुप रहो, यक्को शब्द बोले हो ना। हमें पहले विचार करे दियो, विचार करे दियो भैया, हैं? शांति में रहो। ओ, इधर का भूत, उधर का भूत, दाहिने का भूत, बाएं। का है रे? का फेंक्या उधरिया? जौन मटिया उठा रहे हैं ससुर, इका उवार के फेंक दिहन। तू खाए ना है? अरे ससुर, खाए के उठाए रहन, उवारे के उठाए रहन। काका, हम तो खा लेहेन। खा लिहो तो शैतान तोहरे ऊपर चला जी, हम जिम्मेदार नहीं ना, बैठो चुपाई मार के। का बेईमान? शैतान, शैतान, शैतान। भाई सारे, अरे बहिरा सार, कुछ इन्हें करे नहीं देता है। हे भैया। आ काका। समझ में तो कुछ आवा? हाँ काका, का आवा? ई भैया गेहूं काटे ताई ले गए रहे हो? हाँ काका। ई भैया कहूँ ई सारे बहिरा काका कह दो सही से बैठे ही। ई भैया कहूँ सरसों तोहरे गांजी बाय? हाँ काका, हाँ। केहू गुड़ चढ़ाया हुआ रहा? हाँ। और ई वह गुड़ खाए बाय। जानत हो के आए? हाँ। अरे ई जौन फंसिया लगाए के नहीं मरि गा रहा मेहररुआ के ताई, याद है कौन हो रहा हो कहीं? हाँ काका, हाँ, हाँ, घसीटुआ, घसीटुआ। हाँ, उ नौना नहीं याद आवत रहा। वह आई का पिछुआ लिहिस। उ मेहरारू ताई मरा रहा, ओकर बियाह नहीं होत रहा। हाँ, जैसे काका। तू हमरे साथे बाय। हाँ, हाँ, काका। हे काका, का बताओ था का? अरे, ई खेते जात रही, गुड़ चढ़ावा रहा, खा लिहिस। वही शैतान आए। का गु खा ले? अरे बहिरा, शांत रहो, शांत रहो। छिन मेहरारू है। तब तो कहा देन हमार देवता हमें काहे ना बतावत, तोहार देवता तोहे बतावत। समझा ले, समझा ले, अगर अरे काका, अरे हमें छुए ना कहीं, हमें छुए ना, गु खाए रही। अरे बहिर सनक का, गुड़ चढ़ावा ला कहूँ, गुड़ खाए बा, गुह नहीं खाए। तू गु खाते। ये दूनो ने गु खा ले, तू ये खाए बैठा है। काका! भले मारा, भले मारा। भले मारा। बचाओ, हम ना बचाओ। बचाओ, आज के बाद आज ना करब काका। का बात रे? का बात है? काका, बचाओ, आज के बाद आज ना करब। काका, बचाओ ना, ना। अरे भैया रे। भले करो भैया, एकदम कच्चा बोलाए दे रहा। एकदम पागल कइ दी भैया काका साहब। ना तोहार मेहररुआ ठीक होत है और हम तो हमार मूड पिराए लाग। काका बताओ, कुछ दाव भाई बताओ काका भैया, कैसे जाई? मनाए तो हम लिए अब काहे से कि परियत आए। हाँ काका। लेकिन भैया ई के ताई कुछ चढ़ौना बजाना लागे। हाँ बताओ काका। खड़े पेड़े सहित धनिया, वहू आधी पाक आधी कच्ची। हाँ। और का चाहिए तुम्हें सबका? अच्छा। ए, सही से बैठो। ते हमें सही से बैठे के तरीका बताओ की? सुनो। हाँ काका। देवतन से फोन करके पूछ ली, सब क्लियर हो जाए एक टाइम में। ए काका, तोहार देवतवे फोन चलावत ही। इतना दुनिया आगे बाय, तुम्हें भाई नहीं पता लग का? पूछो काका, पूछो। चलो, हमारा काम बना। हे काका, देवतवन से तू बतिया कइ लेहो ना, तो देवतवन का नंबर काका हमको दे अरे, दो। सबका भैया नंबर दे दियो, तो देवता बर्बाद हो जाएंगे। चार जने बतलाई हैं तो। हाँ काका, ये तो बात सही है। चल, हमारा काम बना, अपने मेहरारू से पूछ ली, घरे काव काव चुका बाय, धनिया मिर्चा। हाँ भैया, अब बीच में टोक्यो ना, जौन जौन गिनई है, ओका नोट करे जाओ, या फोन करे जाता है। ठीक है, ठीक है। और हम अभुआए वाले बाबा बबर्ची ना हुई, हमार डायरेक्ट ब्रह्मा विष्णु महेश से बतही होत है। वो तो जानते हैं काका, अरे दूर दूर से मनई आवत ही काका तोहरे लगे, हम तो जानते हैं। चुप रहा, चुप रहा। अबे तुहार सगरो भूत भागे, तू सारे हम जानित के हुओ। सुनते हो, जौन जौन घरे सामान ना हुए, वह का बता दो। अब आज ग्राहक मिल गया भाई, अब व्यवस्था होगी। जय श्री राम, जय श्री राम। अरे प्रभु, एक ठो हमार गांव का आए, अरे भैया के लड़का आए, और ओके मेहरारू बहुत तंग होइ गए बाय। लावा बाय, देखे ने एक ठी परियत आए, लाग बा, फांसी लगा के मरि गया रहा। गरे खेते गुड़ खा लिहिस, वही चढ़ावा रहा। और बहुत परेशान बाय बा प्रभु, और कोनो उपाय बताओ। अच्छा, याद करो भैया, बताई ता हम। हाँ काका, बताओ। हाँ प्रभु, बतावा जाए। भैया, एक बोरा हो सके तो, और अगर ना हुए तो कम से कम उजरकी आलू कहता है, एक तसला तो रहबे करे, मतलब 5-7 किलो। एक हफ्ता चल जाए ना, तब तक फिर क्यों मिली? और आगे बताओ प्रभु। अच्छा ठीक, धन्यवाद, ठीक भैया। हाँ काका। कम से कम वही से चटनी बन जाए, वही मसाला में पीस जाए ना। ठीक। अब भैया, प्रभु जी बतावत हैं हाँ काका। कि कम से कम एक मोखा धनिया हुए, वहू आधी पाक आधी कच्ची, पाती पेड़ सहित। मिल सकत है कि नहीं मिल सकत? अरे काका, मिल जाए, मिल जाए, मिल जाए, मिल जाए, मिल जाए काका। अच्छा, मिर्चा? अरे प्रभु, मिर्चा ना मिल पाए, कहो नीम की पाती चढ़वाए दी। अरे नहीं प्रभु, लाए चाहे जौन जतन से लावे। सुनता भैया? हाँ काका। कहत है कि ना ज्यादा हुए तो आधा किलो हरियर मिर्चा। काका, गरीबी देखत हो काका, मिर्चा बहुत दिन हो गया, हम लाए नहीं, चटनी खाई ली काका। अच्छा प्रभु, हम बाद मा एकर व्यवस्था करवाए देब। और टमाटर, वही करिहा लावा रहन चुग्गा, छौंक के चटनी बना ली है। यही तोहार आदत खराब बा। अच्छा ठीक है, देखी तो हम। भैया। आए काका। प्रभु जी बतावत हैं हाँ। कि कम से कम 1 किलो टमाटर। हाँ, हाँ। व्यवस्था हो सकत है? काका, वही एक मोखा धनिया का ले आई और एक तसला आलू, ये कहता हूँ काका, अब देख गरीब के नहीं खोजे, चढ़वा दे बाद में काका। तो सुनो, याद करे रहे हो। हाँ, हाँ। दुई सामान पहले है मौके पे। हाँ काका, मिल जाए। धनिया आलू। हाँ, हाँ काका। तो धनिया आलू ले आओ, हम इनका उवार के और हमरे घरे पहुँचाए दिहो, चढ़ाए देबे देवतन का, ठीक है? बाकी टमाटर, मिर्चा हाँ। और लहसुन, ठीक है? और 5 किलो लहसुन जब खोदा देबो हो ना, खोदा दिए तो 5 किलो लहसुन पहुँचा दियो, वो चढ़ाए देबे, ठीक है काका, ठीक। ये सब मतलब वादा कर दिए था ना, और ना पूरा करबो, जैसे लहसुन खोदा दिए तैसे तुम्हें दिक्कत होए, हम जिम्मेदार नहीं ना। नहीं काका, 5 किलो लहसुन पहुँचवाए दे तोहरे देवतन का। चलो, एक साल का जुगाड़ है लहसुन का। भैया, हाँ। सुन लियो ना? हाँ काका। आलू और धनिया पेड़ सहित हाँ। तुरंत ले आओ। तुरंत। बाकी लहसुन, टमाटर, मिर्चा, एक आध जब लहसुन खोदा दे तो टमाटर ले आओ बाजार से, नहीं फरा होए तू लियो, मिर्चा तू लियो। ठीक है काका। और घरे मेरे पहुँचाए दियो, एक आध बाकी करवाए दी तहन बाद में हम चढ़ाए दी भाई। जाई तो काका लेके आई। लेके आओ तुरंत। आलू खोद के रखे रहन, कचालू सचालू खाए के पाए, अब इनके भूते लाग गया। अब चली आलू दी काका का, और काका दौतन के चढ़ावे। लियो काका। हाँ भैया, अब ठीक हो जाता है मेहरारू, बातचीत हो गया। हाँ काका, तोहरे कहा के हिसाब से, तोहरे दौतन के कहा के हिसाब से एक तसला आलू और धनिया खरीद लावन काका। हाँ, हाँ, हाँ। काका, ये आलू ये लावर हन, पता कचालू बनवावे के ताईं। अरे, कोनो बात नहीं, नहीं तोहरे नसीब में नहीं रही। अब का करी काका, मेहरारू बढ़ के आलू थोड़ो। आलू देखबो। नहीं काका। ई का हम खाब थोड़ो। लो काका, चढ़वा। खाते नहीं। ओम चूटागिर बाबा महाराज की दुहाई, 56 कोट देवता की दुहाई, 36 कोट भवानी की। ए! का है बे? का हमरे पर छीटत हस? छीटत नहीं ना, ई का उवार तहन। शांति में बैठ। अबे तो हमरे बस मा। अंगुरी ना देखाइस। का करबी हमार? काहे का करबी? अब्बा तो हमारा बाबा धनिया तू लइके मेहरारू दियो। छोड़ दे। ई धनिया हम अपने छोड़ मैं, मेहरारू के ताई लइके जाबै, यहाँ से चटनी बनाए और सब्जी बनाए और यहाँ का गरम मसाला मा पीस के मुर्गा बनाए। दुहाई छू। देखो, शांत हो गया ना? अब ही एक चीज उवारेन, सब सामान पूर कर देबो तो तुरंत ठीक हो जाए। बाकी ठीक अब्बे हम तोहे कह देता है, लेकिन जौन बाकी बा ओका देख पड़ी। काका, काका। हाँ। तो कहता हूँ हमार मेहररुआ धनिया चटनी और मुर्गा बनाई। अरे चुप रहा यार, तू बात समझता नहीं। ई सैतनवा मेहरारू के ऊपर चढ़ावा है, ठीक है? तो वह का मेहरारू के लालच देखावे के परत है, यही तो ई सब मंत्र गावे के परत है। अच्छा काका, अच्छा, हाँ काका, आपन काम करो। अब से तू नहीं, मंत्र अगर कट गया तो हम जिम्मेदार अरे नहीं मोर काका। दुहाई आलू महाराज की, दुहाई गांव के मंगता भिखारी कंकाली की, ए! दुहाई गली के कुत्ता बंदर बिल्ली की। ए! का रे? आलू रख नीचे। हम तोहरे कैसे रखब? रख। चुपाई मारे बैठा रहिस। फिर ना रखिस। हम आलू नहीं खाई। ए, आलू रख नीचे। अरे, सुन, सुन पहले, सुन। हम आलू नहीं खाई। ये आलू तोरे ताई ना आए। अरे, आलू काका के दौतन के चढ़े। ये आलू, सुन, सुन, सुन। ये आलू हमरे दौतन ताई, तोहे उवार के अपने दौतन के चढ़ावे। अबे, तू का चूतिया बनावत है झवा? ए, अरे काका, थोरो इधर लग, इधर लग। हमका? तैं का बनावत है? हमका जानथी? त हमका जानथी? हाँ। तैं का जानथी हमका? घसेटुआ फांसी लगाए के ससुरो मर गए है, मेहरारू ताईं तड़प तड़प के यहाँ हमें बतावत हो। हाँ। बहुत जानत हस तैं। ई सुन, तो मेहरारू चाही ना, इधर लग, तो मेहरारू चाही ना? हाँ महाराज, पूरे हमका मेहरारू हम चाही। तहिका लई चलब, स्वर्ग के अप्सरा के लगे बैठाए दियब। हाँ बाबा। एक डील छोड़ दे, हमरे घरे सुन, हम देवता पुजारी और तैं शैतान, हमार तोहार बात समझत ना। हम तहिका स्वर्ग के अप्सरा के लगे बैठाए दियब। पूरे महाराज? और का, हमरे लगे तमाम तंत्र मंत्र है। और हमरे घरे आलू के बहुत परेशानी बा है। इका लई जाए दे, हम अपने मेहरारू के कहीं लई जाता है, सब्जी नहीं बनते हैं 4 दिन से। ठीक है, लेकिन महाराज चला जाओ, हम तुम्हें काल लई चलब बैठवाए हुए। दिल छोड़ दो हमरे, इका जैसे उआर लिया, हम तो झूठे को उआरता हम। बाकी कहना बा तो समझाता है ना। चुप बैठा रहिस। सुनो आलू महाराज, ई कई चिप्स बने, ई कई सब्जी बने, ई कई अरे हम जाता हन, पापड़ बने। जाता हन, वारिस नाम का। हम जाता हन, हम जाता हन। देखो भैया, का नाम है तोहे मेहररुआ के? प्रीति। ए प्रीति, प्रीति। हे प्रीति, हे, हे, हे। होश में आइ गए। काका, बहुत बहुत धन्यवाद काका। होश में आइ गए ना? हाँ काका। सुनो भैया। हाँ। हम लइ तो जाए पउबे ना। हाँ। काहे से पैदल आए ना, देखबे भाई। हाँ काका। और ई धनिया, ई आलू हमरे घरे पहुँचाए दिहो। और जानता हो, ई का हम संझा के चढ़ाए दियब। और कई किलो लहसुन कहे रहे? काका, हमें लागत है 5 किलो कहे रहे। हाँ, हाँ। कब्बो जिंदगी में अपन आजा पुरखा नहीं चढ़ाइन कहूँ आलू खोदे के बाद। अलुइया कहूँ दिए के नहीं ना। अरे अब भाई खोद के धरे, और तू लुटाए रहो। हे, हे, हे। अरे, ई कहो तू तोहरे ठीक जाति बा। यही तोहरे चक्कर में आयु। तोहरे चक्कर में आलू गए। हमें का हुए? या हुए? हे भैया, अब ये ठीक होइ गई। अब इनके बत्तही निकल लेकिन याद रखो, अगर सब सामान ना पूर करबो तो भैया हमें भा का रहा? का भा रहा हमें? अब लियो ले काका, अब लियो। मारत मारत तोहार देह तूर डारिन, ओका बहिरे का लात घूसो मारिन। और इनका पता ही नहीं ना का भा रहा भैया। एक ठो बहिर लावा रहे काका, ओके मारू हड्डी पसली सब तूर डारे हो तू। वो प्लास्टर चढ़ता है। अरे यार, अरे रामा, हम कब्बो मर्डर कटरा पर नैहरे में नाई किहे रहन तो बहिरा का मारब। अरे इधर लखाओ, वहाँ के प्लास्टर बांधा जाता है बहिरा के। चलाओ। भैया हे, पहुँचा दियो घरे। कहूँ राहिन तक गुड़ खाए रही से? हाँ, खाए तो रहे ना, जो छितराए रहे हो है, फूंक के बारे रहे हो है। वाका यही नहीं छितराए रहे, क्यों भैंस बीमार रही, चढ़ाया आवा रहा। तू तो हमरे विचार में आवत बता दिहा। इतना घरे न पाओ खाए तो तू औरे तो हल्ला ला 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 जीभ कर के चल घर का। लेकिन भैया, व्यवस्था के मिर्चा है आधा किलो, हाँ काका। 5 किलो लहसुन है, हाँ काका। और 1 किलो टमाटर है, आए? हाँ। और प्याज नहीं बताए रहे, प्याज नहीं रहा। कहो, हैं? 5 किलो खेतवा में लहसुनवा ही निकरे लगभग। आ तू वहू दई देबो? अब का करी, तुमसे बढ़ के बा कुछ? और का, तुमसे बढ़ के थोड़ा कुछ हुआ है? चलो। भैया चलता है ना? ठीक, आइ गई, चलो। तो काका रहे ठीक कइ दी।